बताओ बहिनी, जब नई नई दुलहिन आवत है, 6-7 दिन तक कोहबरे के दुलहिन बनी रहत हिन। काहे मुँह देखाई एक्के दिन में त नाय होइ जात है? केउ आज आवत बा, केउ बिहान आवत बा, केउ परसों आवत बा, ऐसे ऐसे 6-7 दिन लग जात है, तब ओकरे बाद चूल्हा चौका छुआ जात है। और ई जौन महारानी आहिन, 15 दिन आए होए गए, चूल्हा चौका कब के न छुआए दिहा गए, लेकिन कोहबरे के दुलहिन अबहिनो बनी बाटिन। ऐसे ही सज संवर के कोहबर के दुलहिन बन के बैठी रहिहें, तो का कुल कमवा हम करिब जिंदगी भर? तो का करे ई आए बाटिन? चलो ठीक बा, नई दुलहिन है, अबहिन उतना उनके समझ बूझ ना बा, कम से कम हमरे लगा आके बैठे, तनी मनी हाथ बटावे, बोले बतियाए, उ तो इहो न करतीन। अब तनी तू ही बताओ बहिनी, नई दुलहिन आवत हिन, जहाँ चूल्हा चौका छुआए पाए गए, तहाँ बिना कहे कुल घर के काम करे लागत हिन। एक ठो हमरे घर में नई दुलहिन आए बाटिन, चूल्हा चौका कहिए के छुआए गए और काम करे के नमोए नाय लेत हिन। कहे पर नाय करते त बिना कहे काव करी? का रे बड़की, तै अकेलवे काहे खनवा बनवत है? पहिले मान ले एकसरुआ रहू, अब त एकसरुआ ना रहू, अब त दुसरुआ होइ गयो, तोहार देवरान आए गए, दुनो जनी मिलजुल के बनाओ। कहाँ हम दुसरुआ है अम्मा? एकसरुआ रही, एकसरुआ है, दुसरुआ खाली नामे भवा है। बताओ अम्मा, छोटकी के चूल्हा चौका कब का न छुआए दिए, लेकिन अबहिन तक कोहबर के दुलहिन बन के बैठी हन, काम करे के नमोए नाय लेत बा। जब हम नई नई डोली से उतरी रहे हैं, तीसरही दिन चूल्हा चौका छुआए दिया गया रहा, और वही दिन से हम पूरा घर के काम धाम, खाना पीना सब कुछ बनावे लग रहे। आ एक ठो तू छोटकी पतोहिया के लिया के लेके आए हो, आठवाँ दिन चूल्हा चौका छुआए दिया गए, आज पंद्रहियन होइ गए, अबहिन तक कोनो कमवे नाय करत हइन। तो जाए के बोल ओसे, ई कौन आदत है? का जिंदगी भर कोहबरे के दुलहिने बनी बैठी रहिहें? तू सास है, तू जाए कहो अम्मा, हम नाय कहिब। अब्बे हम कहे जाइब ना, त इहे कही, देखो सास काम वाम करे कहते नाहिन, और जेठानी आहिन काम करवावे खातिर, ये हमसे अब्बे से ही पटीदारी करे लागिन। नई पतोह के आए अबहिन बीसो दिन नाय भय, अब अब्बे से घर में कलह चालू होइ जाई। ऐसे कैसे कलह चालू होइ जाई? तू घर के बड़ी जेठान हउ, बड़ी पतोह हउ, तोहार हक है बोले के, और तू बोलबू त कलह चालू कर देयू। ओका चूल्हिया तू ही न छुआई है, जब चूल्हिया छुआए सकत हू तो ओसे काम नहीं करवाए सकती हू? देखो अम्मा, नई दुलहिन के जितना रसम रहा सब तो हम करवाए दिए, अब घर के काम करवाए वाला रसम तू करवाओ। काहे कि काम करवाए वाला रसम अगर हम करवाइब तो मनमुटाव होइ जाई आपस में। आ तू हउ सास, तू ओसे कहू काम करे के त कौनो मनमुटाव नाय हुई। तू ही न कहत रहू अम्मा, तुसे बढ़िया पतोह लेके आइब, केतना बढ़िया पतोह लेके आए हउ, देखत हउ। जात हई ओसे यही लगे कमवा करे कहत हई। देखही से पता चलत बा कि कैसन बा। जाओ ना कमवा करे के ओसे कहो है, अब्बे मुँह भर खाए तुहे दे दे, समझ में आई जाई कैसन बा। परधाइन के ननद है, ओकर भौजैया परधाइन है, कौनो ऐसन वैसन घर के उ नाय बा। पता नहीं चलत बा कि हम अपने ससुरारी में हई, हमें त लागत बा जैसे अपने नैहरे में हई। मजे से पलंग पे अपन टांग पसार के सोई है, ना कौनो काम करे के, ना कौनो धाम करे के, बना बनावा खाना मिलत बा, खाए के सोई जात है। आज पनरहियन हमें आए होइ गए, अबहिन तक कौनो काम नाय किए। हमार भौजी हमसे कहे रही कि देखो बहिनी, ससुरारी में जात है, कौनो काम काज करे में दिक्कत होई त हमें सीधे फोन लगायू। जब अबहिन तक हमें कौनो दिक्कत परेशानी ना है, तो का करे अपने भौजी के परेशान करे जाई? दुलहिन, ए दुलहिन, ई का दुलहिन, अबहिन तक तू टांग पसार के यहाँ सोई हउ? कुछ कहत हउ का अम्मा? अरे पहिले उठबू तब तो कहिब। ले उठ गए, का कहत हउ अम्मा? कहत है चूल्हा चौका त बड़की पतोहिया तुहे कहिए न छुआए दीस, आज 15 दिन तुहे आए होइ गए, कुछ काम वाम करबू कि नाही? का कहू अम्मा, काम करे के, यहाँ कमो करे के पड़ी? अरे कमवा करबू नाही, तोहरही ना घर दुआर है। देखो अम्मा, हमार भौजी हमसे कहे रहिन, तू तो ससुररिया जात है बहिनी, अगर तुहे केहू कुछ करे वरे कही तो हमें फोन कइके पहले राय सलाह ले लेबू तबे कुछ करबू। तो पहिले मोबाइलिया में अपने भौजाई से बतियाए लेई, राय सलाह ले लेई, देखी उ काव कहत हैं, जैसन कहिए वैसे करी। का हो दुलहिन, ससुरारी में काम करे के लिए तुहे अपने भौजी से परमिशन लेवे के होई? जब उ कहिए तबे तू करबू। तू तो जनबे करत हू अम्मा, हमार भौजी गाँव के प्रधान हैं, पूरा गउँवा के मनइवे उनसे राय सलाह लेथिन, तो हम तो उनके ननद हई, हम काहे न लेब? तू तो अम्मा जनते हो, लिखाई पढ़ाई से लेके शादी बियाह तक कुल हमार भौजइये कराइन है हमार। जब हमार भौजी हमसे कह दिहइन कि ससुररिया जेबू, बिना हमरे मर्जी के खिलाफ कौनो काम नाय करबू, जब हम कहिब तबे तू करबू, तो कैसे अपने भौजी से राय सलाह न लेई? उनके बतिया तो हम टार नाय सकित, बतिया तो उनके हमें मनही के पड़ी। एक बार मोबाइलिया में अपने भौजी से बतियाए लेई, उनसे राय सलाह ले लेई, देखी काव कहत हइन, जैसन कहिए वैसन करी। अगर कहिए कमवा करे के तबे हम करिब, और नाहीं कहिए करे के त नाहीं करिब। अब अइसन अइसन पतोह आवत हैं कि ससुरारी में बियाह कइ के जइहें तो काम करे के लिए पहिले नैहर में पूछिहें कि काम करी कि ना करी। जब नैहर वाले कहिहें तबे ये काम करिहें। देखो दुलहिन, ई तोहार ससुरार है। तू पहिले यहाँ से जाओ, हम अपने भौजाई से बतियाए लेई तब वही लगे तुहें बताइब। बिना अपने भौजी से पूछे एक गिलास पनियो ना उठावे जाइब। अब काम करे तो दूर रहे, इन्हें पता ना बा कि हमार भौजाई प्रधाइन हईन। पहिले अपने भौजी से मोबाइलिया में बतियाए लेई, तब जैसन हमार भौजी कहिए वैसन हम करिब। हेलो, के भौजी? काव कहत हऊ हमार बहिनी? कहत हई भौजी, गोड़ लागत हई। खुश रहो, खुश रहो हमार रानी बिटिया। और ससुररिया में भले बाटिउ? भौजी, 15 दिन हम्मे आए भय, 15 दिन तक तो सब ठीक ठाक चला, अब लागत बा ठीक ठाक नाहीं चली। काहे हमार बहिनी, काहे ऐसन कहत हऊ? तो और काव कही भौजी, सास और जेठानी मिलके हमें काम करे कहत हईन। एकरे इतनी बड़ी हिम्मत बा बहिनी कि जे तुहें काम करे कहत हईन? यही मारे बियहवा में बुलेट गड़िया दिए है, साइकिल पे चढ़े के औकात ना रहा, तोरे बियाह में बुलेट गाड़ी दिए है। कैसे कैसे घोटाला कइ के बहिनी तोरे बियाह में बुलेट गाड़ी दिए, अलमारी दिए, पलंग दिए, फ्रिज दिए, इहे काम करवावे खातिर। तोहरे सास और जेठानी का हिम्मत कैसे पड़ा बहिनी कि तुसे काम करवावे वे? और तोर मनसेधुआ कैसन है, उ कुछ नहीं कह सकता है? उ कुल हम नाय जानित भौजी, तू जल्दी से यहाँ आओ, नाहीं तो हम यहाँ रही वही नाय। कह दिए अपने सास से, सुन लो, साफ साफ कह देते, जब तक हमार भौजाई नाय कह दइहें कुछ करे के, तब तक मजाल है हमसे तू कौनो काम कराई लेबू। तू एकदम सही कहू बहिनी। अरे परधाइन के ननद हऊ, कौनो ऐसन ऐसन घर के हऊ। पूरा गौवा के मनइवे हमरे आगे पीछे घूमत हिन, और तू चली हऊ सास और जेठान के आगे पीछे घूमे। तू चिंता ना करो बहिनी, अब्बे हम अउते हई, खाली सड़िया बदल लेई, ओकरे बाद आए तोहरे सास के खटिया खड़ी करिब। ऐसे कैसे चली है हमरे ननद से काम करवावे? यही मारे बियाह में इतना कुल सामानवा दिए है। रुको, यही लागे अपने बॉडीगार्ड के बोलवावत है। हेलो, के बॉडीगार्ड? तनी 10-12 ठो लड़कन के लिया के लेके आओ तो, चले के बा हमरे ननद के ससुरारी। का करे के तोहरे ननद के ससुरारी जाइब हम लोग? ननद के ससुरारी चल के बवाल करे के बा। जितना जल्दी होए बुलेट गाड़ी वाड़ी लेके आवत जाओ, तब तक आगे आगे हम चलत हई। लागत बा इहे गौवा तो है हमरे ननदिया के। कहाँ रह गइन हमार बॉडीगार्डवे? हम यहाँ तक पहुँच आए, अबहिन वो लोग के मुँहे नहीं देखन। रुको, अब्बे खबर लेत हई अपने बॉडीगार्डवन के। हेलो, का रे बॉडीगार्डऊ, कहाँ रह गयो? अबहिन तक आवत नहीं गयो। अपने खेतवा में गेहूं काटत है, तू चलो, अब्बे हम आवत है। यही मारे तुम्हें पैसा देत है कि हमार कमवा छोड़ के तू चला है अपने खेते में गेहूं काटे। मैडम, गुस्सात काहे हो? तू चलो ना, अब्बे हम आवत है। रहे दो, हम यहाँ पहुँच आए ही, तुहाँ अपन गेहूं बैठ के काटो, हम अकेले यहाँ संभाल लेब। का रे ए लड़की, रोहितवा घरा केहरियन पड़ी रे? तू के है और कहाँ से आवत है? हम के हई के नाही, उतना तोका जाने जरूरत नाय बा। पहिले ई बताओ, रोहितवा घरा केहर पड़ी? यही समनवे त बाय घरा, और हमरे चाचा के लड़का हैं। अच्छा, चाचा के लड़का हैं। चाहे चाचा के लड़का होए, चाहे परपाचा के लड़का होए, हिम्मत कैसे पड़ा हमरे ननद से काम करवावे के? यही मारे बुलेट गड़िया दिए है। ई गांव के प्रधान के हैं, तनी उनके नमुआ बताओ तो, यही लागे जाए के उनसे मिलके आवत है। थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी कुल करवाए देब। यहाँ से दिल्ली तक के हमार पहुँच बा, केहू के नाही छोड़िब हम। के है इनी गांव के प्रधान, उनके नाम हम नाय जानित। और काहे ई कुल तो हमें सुनावत है उ? काहे ना सुनाइब, तोरे चाचे के बेटवा है ना, कान खोल के सुन लो, केहू के छोड़िब नाय हम। देनी लेनी में कौन कमी रखे रहे, जौन हमरे ननद से काम करवावे चला है? जौन चीज के ये लोग के औकात ना रहे, वही चीज ये लोग के हम दिए है। यही मारे दिए है कि बियाहवा के बाद हमरे ननद से काम करवावे। तू तो गजब के बात करत है। बियाह कइ के गए हैं, ससुरारी में हैं, पतोह हैं, तो घर के काम हम नहीं करिहें? तुहू के नहीं छोड़िब हम, बताए देत हई, अगर ज्यादा अपने चाचा के लड़का के तरफदारी किहू तो। जात हई, पहिले वही लोग से निपट के आवत हई, ओकरे बाद तुमसे निपटित है। ए हमार रानी बिटिया बहिनी, हमार रानी बिटिया बहिनी, आइ गई तू हमार भौजी। हम तो जाने कि तू अइबे नाहीं करबू। ऐसे कैसे नाहीं आइब? हमरे ननद का केहू दुख तकलीफ देई, अब भला हम आई ना? भौजी हो, लागत बा ये लोग हमें यहाँ रहे वहे नाहीं देइहें, यही से ये लोग हमें काम करे कहत हइन। रुको हमार रानी बिटिया, तू तनको चिंता ना करो, हम आए गए। अब देखिउ ना कैसे सबके खटिया खड़ी करित है। के एतना हल्ला मचाए बा? अच्छा, त दुलहिन तू हयू? अच्छा, त तुही हयू हमरे ननद के सास। देखही में खचड़ी लागत हयू, तबे न हमरे ननद से काम करवावे चाहत हयू। लेकिन एतना जान रख्यू, जेतना तू अपने आप के खचड़ी बनत हियो ना, तुहसे ज्यादा कहीं हम खचड़ी हई। अरे दुलहिन, ई का तू कहत हयू हो? जौन कहत हई, सहिए कहत हई। तोहरे लोग के हिम्मत कैसे पड़ा हमरे ननद से काम करवावे के? का तू जनतिउ नाय कि हम के हई? यही मारे बियाह में बुलेट गड़िया दिए रहे। गोड़ लागत हई प्रधान जी। बहिनी, यही के हईन? तोर देवरवा है कि तोर मनसेधुआ है? भौजी, ई हमार मनसेधु हईन। बियाहवा में हम्मे देखे नाय रहू? केतना केतना मनई हमरे आगे पीछे घूमत रहथिन, केकर केकर मुँह ओतना याद रखी हम? अउर तू माई बेटवा से कह देत हई, अगर हमरे बिट्टी से, हमरे ननद से काम करवावत गयू, त दिल्ली तक हमार पहुँच बा। नाही, नाही, तोहरे ननद से केहू काम हम नाय करवाई। केतना बार अपने माई से कहित है कि अपने पतोहिया से काम ना करवावा कर, लेकिन हमार बतिया मनबे नाय करते। कैसे नाही तोहर माई बतिया मनिहे? मनिहे तो उनके माछी। तनी हमरे बॉडीगार्ड लोग के गेहुआ काट के आवे देव, यही पहरा बैठाए देब अपने ननद के लिए। बैठ के यही पहरा देइहे हमार बॉडीगार्ड लोग। तनको माई बेटवा या भौजाई तोहर कान पूँछ हिलावत गयू, तुरंते हमरे पास खबर आई जाई। तब वही लागे सबके खटिवा बांध के एक्के संगे खड़ी कइ देब। यही मारे ना तोसे कहित है माई कि हमरे मेहररुआ से कौनो काम हम करे के ना कहा कर। देखत है काव कहत हईन, दिल्ली तक इनके पहुँच बा। तोर बियाहवा तो हम कराए के बेटवा फंस गए। प्रधान जी, गुस्सा उस्सा छोड़ देउ, चहिया वहिया पीबू? इहो कौनो पूछे वाली बात है? बिना पूछे सबके वो हमें लाके दे जात हईन, अउर तू पूछत है, जाके लेके आओ जल्दी। देखियो बहिनी, कैसन सबके खटिया खड़ी कइ दिए। तनको तोहरे दुख तकलीफ होई, तुरंते हमें फोन किहू।